बहू हो बिना, अंगना ना सोहई बहिनी बहू हो बिना। नातिया पोता बिना घरवा न सोहे बहू हो बिना, बहू हो बिना, अंगना ना सोहई बहिनी बहू हो बिना। का बताई हो बहिनी, हमरे टोला मोहल्ला में हमरे बेटवा के समौरी जतना लड़िकई रहे, सबकई शादी बियाह भई गा बहिनी, और सबके एक एक दू दू लड़िका होई गए। केहू केहू के लड़िका तो बहिनी 5-6 साल के होई गए, पढ़ाई जाए लागे। अब फूंका परे जाए हमरे बेटवा के बियाह है कि नाई जोग बनत बा। हम तो बहिनी पतोहिन के टेंशन में दुबरान चली जात है, एकदम झुराई गयन बहिनी। सबके पतोहे आवे लागिन, बने बने खवावती हैं, हाथ गोड़ मीजती हैं, कपड़ा लत्ता धोवत फैलावत छांटती हैं। हमरे बेटवा के बहिनी बियाह है नाई होत बा। का हम करी, हमरे बड़ी चिंता रहत है। माई, ए माई। का बा भैया? का रे माई, हम रंडुआई मर जाब, हमार बियाह उआह होए कि ना होए? जेतना लड़िका हमरे साथे पढ़त रहे, और जेतना गुल्ली डंडा खेलत रहे, बैट बॉल खेलत रहे, सब सारन का बियाह होइगा। एक ठो खाली हमरा नाई होत बाय। हैया काटू, जब तोहार देहिया वही लायक बाटे, न देखै लायक, न सुनै लायक, त के तुमसे बियाह करे? यही के मारा कही थी कि ढेर ढेर खावा कर, लेकिन तीन चिब चाट लेबा बस, दिन भर घूमबा। मरघिल्ला अस हया बित्ता भर के, त के अपने बिटिया से बियाह करे तोहार? हम सौकन मर जात है कि बेटवा के हमरे बियाह होए, हमरे पतोह आवे, हमहू बनावे खवावे, हमहू चूल्हा चौका से छुट्टी पाई। लेकिन दहिजरा पुतऊ के तुमसे अपने बिटिया के बियाह करबे करे, झुरान बांस अस हया। माई, अब जी हमरा बियाह कराई दिया, हम जानित ना कुछ। हाँ सार, जहाँ जाई थी हमका देख के कुल मिला हमार रेह बराई दिया थे, कहिए कि भागा सार रंडुआ आवत बा ना, एकर बियाह ना होत बा, एकरे साथे रह जाए त अपने सबका बियाह ना होए। हमरे साथे केहू खेलत वोलत ना है, ना हमरे साथे केहू रहबे करे, बोलबो ना करते एक्को मिला। आ केहू आवे देखे सुने तबे तो बियाहवा कई दी भैया, ऐसे केकरे साथे लई जाके तोहार बियाह कई दी हम? पहला नंबर बिहान से तू दिन भर में 10 दाई खाना खाया, एक भदेला चाउर चुरा के धई दिया भाई, और एक डिब्बा रोटी बनाई धई दिया, दिन भर खाया, तौने तिनची मोटाई जा, देखै लायक होई जा। केतना खाई माई, खाई थी तो जब मोटाते ना है तो काव करी? हाँ, जैसे तोहार बाप है मिर्चा है, वैसे तुहू है ना, चाहे केतना खा लिया, हाड़े मासु नाई चढ़ते। माई, अब की हमार बियाह कराई दिया, नहीं हम कुछ करब वरब ना, बताई दिया था। हाँ। अच्छा चल ठीक बा, जाते खाना वाना खा, कौनो दिमाग लगाई थी, देखी केहू से बातचीत करी, ठिकाई जाए तो कई दिया सब बियाहवा। का बताई बहिनी, 5 किलो डिब्बा में घिउ भर के धरे है। एका दहिजरा पूत का कही थी कि वही रोटी में लगाए लगाए खूब खा करा, दाली में 2-3 चम्मच डाल के खाई लिया करा, और कम से कम 10-20 रोटी खा करा एक जून में, और भात खाई लिया करा एक भदेली, एक कड़ाही सब्जी खाई लिया करा, एक भदेली दाल पी लिया करा। लेकिन इनी माहुर गाड़ा खाली एक कवर खाई के भाग लिया था भुर्रा से। इनका देख के केहू कहे बहिनी कि खाते पीते खानदान का हुए, केहू कहे कि हमार बेटवा हुए। अब उमरिया एकर 35 के पार होत बा, अब हमरे बड़ी चिंता होत बा बहिनी कि कैसे बियाह गवन हुए एकर। अब कैसा करी बहिनी, न केहू लड़की वाले कहियो देखे आवत है, न केहू पूछत बा कि तोहरे बेटवा के बियाह हुए कि न हुए। एक जने अगुआ के जानी थी, सुने हई वे बहुत बियाह करावत है, जाई उन्हीं से संपर्क करी कि जान कहूँ ठिकवाइन दिए। गोरकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। का बताई भाई, ऐसे ही लगन वगन चलती ना है ना, बड़े घाटा में चलत हई। 2 महीना पहले खूब लगन जोरान रही, तब खर्चा पानी चलत रहा। अब तो बड़ा दिक्कत होत बा खर्चे पानी वाली, कहूँ से कौनो जुगाड़ लागत तब बढ़िया रहा। राम बझावन ओझा तू ही हुआ? हाँ, हम ही तो हुई। कहाँ से आवत यहाँ? अरे अगुआ, हम आवत हई बड़ी दूर से, हमरे एक ठी बेटावा बाटे, वही तो बियाह करावे के रहा, कहूँ लड़की वड़की हुए तो बतावा। अरे हम ऐसा नॉर्मल सार्मल शादी बियाह नाय कराइत, हम तिनची तगड़ा वाला शादी बियाह कराइत। अरे गोरू बछरू तगड़ा सुने हई, गाय भैंस तगड़ी सुने हई, ई शादी बियाह कहिया से तगड़ा हुए लाग? अरे मने तिनची अलग टाइप वाला बियाह, जैसे केहू काना रहै, केहू लूल रहै, केहू लंगड़ रहै, केहू बहिर रहै, यस कुल शादी बियाह हम कराई थी। तोहरे लड़िकवा में कौनो कमी बा का? अरे नहीं नहीं, हमरे लड़िकवा में कौनो कमी नहीं बाटे, हमार लड़िकवा भला चंगा बा, इहे बा कि तिनची कमजोर बाय। अच्छा, वैसे तुमका देख के लागत तो नाई कि तोहार लड़िकवा कमजोर होए। अरे उ बात ही नाई ना, बात ई बा ना कि लड़िकवा हमार अपने पापा के परि गवा बाय। अच्छा। तो कौनो लड़की हुए तोहरे नजर में तो बतावा। देखा भाई, बियाह हम यस वस नाई कराइत। अगर बियाह में हमें 50% दियबू, जौन लेन देन मिले तबे हम बियाह कराउब। 50%? मने बहिनी, दान दहेज जौन मिले तवन आधा इनका दिए के परी। यस कवन अगुआ होत है बहिनी? हम तो सुने रहन अगुआ एक आध ठो डाली डौरा लियत है, नाहीं तो एक आध ठो बर्तन लइ लियत है, यतना के लियत है बहिनी? अब 50% मने तिनची थोरे थार लइ लिहा। नाही, हम उ सब काम करबे नाही करी। दहेज मा का आधा हिस्सा हमका दियबू, तबे हम बियाह कराउब। का बताई बहिनी, एक तो हमरे बेटउआ क उमरियो ज्यादा होत बा, कहूँ बियाहवो नाहीं ठिकात बा, आ यहाँ दहिजरा पुतऊ आधा दहेज मांगत है, का हम करी? देखा, ना समझ में आवत हुआ तो फिर जा कहूँ और देख लियो, हमें बढ़ावा ना, हमें काम बा, हम जाई। का बताई बहिनी, उमरियो ज्यादा होइ जात बा लड़कवा का, अब नाही कह दिया तो बियाहवो ना होए कहूँ, एसे अच्छा बा दइ दी आधा। चला ठीक बा, हमका मंजूर बा, जेतना दहेज मिले ओहमा से आधा तुहे दइ दिया। चला फिर ठीक बा, जान लिया लड़की मिल गई। तब बियाहवा होइ जाए ना हमरे बेटउआ के? हाँ हाँ, बस जान लिया तोहरे लड़का के शादी होइ गई। लड़कियवा देखे है का? हमहू के देखाई दिया। अरे हम यसो अगुआ नाहीं हई, हम चट मंगनी पट ब्याह कराई थी। जवन रिश्ता आवत है फटाके हम निकाल दी थी। अब एक दो दिन में तोहरे वाला फाइनल कइ दिया, टेंशन ना लिहू। अच्छा ठीक बा, हम जात हई, और जब लड़कियवा मिली जाए तब हमें फोन कइके बताई दिहा, और तिनची जल्दी किहे रहा। अरे ठीक बा, जान लिया अब 4-6 दिन में तोहरे बेटा के बियाह भवा। चलो ठीक बा, फिर जल्दी किहे रहा, हम जात हई। भवानी परे जाए बहिनी, कौनो खान ठिकाई गवा बियाह हमरे बेटवा का, ना हमार बेटवा रड़ुए मर जात। चला गोहनी तो बढ़िया होइ गए, ऐसे भगवान अपन कृपा बनाए रहे, लक्ष्मी माई अपन कृपा दृष्टि बनाए रहे, जान लिया हमार मजे मजा बा। अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। हाँ, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। भैया नमस्ते। कहाँ से आवत यहाँ? अरे भैया, सुनेन कि तू अगुवाई करत है, लड़की लड़का के बियाह करावत है। हाँ, सही सुने हउ। पूरे एरिया भर में जितनी शादी होत बिया ना, सब हमहिन कराई थी। हे मोर भैया, एक लड़की हमरे बाटे, वही ताई लड़का देखे के बा। कहूँ हुए तोहरे नजर मा त बताउत्या। अच्छा, कैसा लड़का चाही? अरे मने चाही वैसे मीडियम मा, कौनो बहुत हाई फाई ना चाही। अच्छा, मने थोड़ थाड़ दूबर पातर रहे, चले? चले भैया चले, बस घर दुआरवा ठीक ठाक रहे के चाही। नाही, घरे मा परिवार में कौनो दिक्कत ही नाही ना, लड़का बस खाली तिनची कमजोर बाय। हाँ हाँ भैया, चले चले। लेकिन हमार एक ठो शर्त बाटे, हमार शर्त पूरा करबू तबे हम बियाह कराउब। कवन शर्त भैया? देखा, जितना दहेज देबू, ओहमा से आधा हमें चाही। अरे मोरी माई हो, कोहा भैया, ऐसे अगुआ तो हम पहली दाई देखा थई, एतना तो केहू नाहीं मांगत। अच्छा तो एक काम करा, अब तू जा, जा, जेसे तुहे करावे को बियाह कराई लिहू। हाँ, हमरे पास टाइम नाहीं ना, हमरे लगे बहुत जने हैं। अरे, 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 अरे नाही भैया, तू तो रिसियाए गया। वैसे बतिये करत यहाँ, हुआँ सैकड़ों मनई हमरे लगे आवत जात हैं, वैसे ना हमरे पास टाइम बाटे। यहाँ जा, अगर तोहरे लगे ना दिए के जोर बाटे तब जा। अच्छा रिसिया ना भैया, हाँ, ले लिहा, 50% तू ही ले लिहा। तब ठीक बा, जाना तोहरे बिटिया के बियाह पक्का बा। लेकिन हे भैया, हमरे बिटिया में थोड़ी प्रॉब्लम बा। कानी वानी बा का कि बहिर बिया? अरे नाही भैया, कानी खोंदरी नाई ना, ना बहिरिन बा, ना लूले लंगड़ी बाटे। तब कवन प्रॉब्लम बा? अरे भैया, बस तिनची बिहे कमी बा कि हमरे बिटिया का मोछ दाढ़ी का जनी काहे जामी गए बा। अच्छा, तो पहिले बतावे के रहा ना, का घुमावत फिरावत यह यही में। अरे मोर भैया, अब हमरे बिटिया की जिंदगी तोहरे हाथे में बा। कहूँ से कौनो लड़का भिड़ाई के बियाहवा कराई देते, हमहू बियाहवा कई के छुट्टी पाई थी, भार उतरत हमरे जीव के। चला ठीक बा, तोहर काम होइ जाए, बस खाली आधा दहेज हमरी ताईं तैयार रखियो। अच्छा, मने लड़का मिल गवा बा? हाँ, लड़का हम देखे हई, बढ़िया, अच्छा घर परिवार बा, अच्छा खानदान बा, और सब चीज में ठीक बा, खाली तिनची दूबर पातर बा। अरे चले भैया चले, कवन हुआँ पहलवानी करे जाए के बा, बिटियावा हमार जाए, खवाए पियाए मोटाए जाए। अच्छा अब हम चलत हई, जैसे होए हमका फोन कइके बताई दिहा। हाँ हाँ ठीक बा, हम फोन कइके फाइनल कइके बताउब। चला बहिनी, केतना दिन से बिटिया के हमरे बियाह नाई होत रहा, कैसे कैसे होई जात, छुट्टी पाइत। गाँव का मेहरारून भतार काटिन ताना मारी मारी हमार पेट भर दियती रहिन। लागत बा भैया कुबेर महाराज आज हमरे ऊपर एकदम मेहरबान होई गवाए हैं। जान लिया हमार लाटरी लाटरी लागत बिया। अब तो 4-6 महीना के खर्चा के जुगाड़ होई नहीं गवा। लावा फिर लड़कवा खिया फोनवा लगा के बताई दी कि लड़की मिली गई। हेलो, हम अगुआ बोलत हई। अच्छा अच्छा अगुआ, नमस्ते नमस्ते। हम ई कहत हई ना, लड़किया हम देख लिहन, यह जान लिया तोहरे बेटउआ का, ओकर जोड़ी एकदम फिट बाटे। अब जहिया मन कहे बारात लइके चली आवा, अपन दुल्हन लिया के लइके जा। अरे अगुआ, तोहरे मुँह मा घिउ शक्कर, बहुत बढ़िया खुशखबरी सुनाया। बस हम चटपट बाराती लइके आवत हई गाजा बाजा के साथे। ठीक बा, लइके आवा, आ तिनची हमरे दहेजवा के ध्यान देहे रहियो। अरे हाँ, ध्यान देहे हई, तोहार आधा बा, आधा लइ लिहा। चला भैया, अब तो 4-6 महीना कहूँ कमाए धमाए जाए के जरूरत ही नाई ना, आराम से बढ़िया मस्त खाई पी और सोई। मोटकी पतरकी रे, मारे गुललवा जियरा उड़ी उड़ी जाए। अरे मोरी रनिया छोड़ के चली जाती बाटी ससुरवा। अरे मोरी मैया, तू ही तो हमका भेजती बाटियो। अरे मोरी बहिनी, जात बाटियो ससुरवा तो ढंगा से रहियो रे मोरी रनिया। अब लोटवा का पनिया के तू काढ़े रे मोरी माई। अब कैसे जियब तोहरे बिना रे मोरी रनिया। जैसे पहिलवा जियत रह्यो मैया, वैसे जी लिह्यो रे मोरी मैया। कुली सहुरवा ढंगवा सिखावती रहे बहिनी हो। अब बुढ़िया के सथवा कैसे रहबई रे मोरी माई हो। सासू का अपने माई कहियो रनिया। सासु जो हमका तनवा मरिहैं रे मोरी मैया। जब हम एक्कौ कमवा न करबई, बूढ़ा हमका तनवा मरिहैं, बहुत गरियइहैं रे मोरी मैया। बुढ़िया का झोंटवा पकड़ी के अंगनवा में खूब घिर्रायु रे मोरी बिटिया। अउ जब बुढ़िया तब न माने त बुढ़िया का खटियावा का तरा मिरचा सुलगाई दिहु मोरी बहिनी। खांसत खांसत बुढ़िया खुदई भाग जाए बहिनी। अरे या मोरी मैया, काहे तू हमका बिसराई दियती बाटियो रे मोरी मैया? अरे मोरी रनिया, करेजवा प पथरा धइले है बाटी रे मोरी बिटिया। अरे मोरी रनिया, अरे मोरी बिटिया, अरे मोरी सुगवा। अरे हमार करेजवा हो, अरे हमार रनिया हो। माई रे, ए माई, तैं रोवत है, अब हम ना जाबे ससुरे। अरे नाहीं बिटिया, अरे नाहीं बिटिया, रोवत परत है। ई तो रसम हुए। अरे मोरी रनिया, अरे बहिनी, सबका ससुरवा जाए के परत है एक दिन, तू का जाए के परे रनिया। अरे मोरी माई हो, अरे मोरी बहिनी, अरे मोरी करेजऊ। अरे मोरी माई, अब हम कवने भयवा से झगड़वा करबई रे मोरी मैया? अरे मोरी रनिया, वही छोटके देवरवा से पटकी का पटका करियो मोरी रनिया। ए बिटिया, तोहार आजी खड़ी है, वनहु से भेंट लिया, जा मिल लिया बिटिया, जा मिल लिया अपने दादी से। अरे मोरी आजी। अरे मोरी रनिया। अरे मोरी दादी, अब केका पोती पोती कही के बोलउबू रे मोरी दादी? अरे मोरी रनिया, अब के हमका पियाए रोज पनिया रे मोरी मैया? अरे मोरी दादी हो, माई से पनिया मांग लिया किहिउ रे मोरी दादी। अरे मोरी बहिनी, माई तोहारी हमका पनिया नाही दियतिनी बहिनी, रोज ढकियाली ढकियाली गरियावथिनी मोरी बहिनी। अरे मोरी दादी, काहे न तोहर घेचवा पकड़ी के दबाई देती बूढ़ा। अरे मोरी बिटिया, छुअटी के राहिउ, पाली पुवस के बड़ी तुहैं किहउँ। अब हथिया न खान होई गयू, तौ ससुरवा चली जातिनी बाटिउ। का रे हे दादी, जवन पेंशनिया के पैसवा बटुअर बटुअर धरे रहे, देहे है कि नाय देहे है हमका? अरे बहिनी, देहे है, तोहार माई परसिया म धरे होइहैं। अच्छा, तब ठीक बा। का रे हे माई, खोवा वाली मिठाइया धरे है कि नाय? हाँ बहिनी, धइ देहे है तोहरे बक्सवा में, वही चिउटा लाग गए रहे, निकार निकार खाइउ। का रे हे माई, कहाँ है अगुआ चाचा? या, इहे खड़ा है बहिनी, इहे खड़ा है। अरे अगुआ चाचा, यनही मिर्चहऊ मिला रहे तुहई हमरी ताई रे मोरे चाचा। अरे का करी बिटिया, जहाँ तोहार करम किस्मती रही वहीं गईउ। अरे मोरी रनिया, इहे तोहार मोछिया दढ़िया तोहार करमवा खराब करे बा रे मोरी रनिया। का रे माई, यही सबके बीचवा में ऐसे कहबी? अरे बहिनी, भुलाई गई रहे। अगुआ चाचा, या विदा करावा, लेट हुअत बा। चला बिटिया, चला, चला बैठा गाड़ी में, जा अपने ससुरे। अरे माई, आ जल्दी, परथू अपन पतोहिया। अरे अरे गौतू नाय हो ललका दखिनहा बहिनी, हम आपन पतोहिया परछी। 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परछन हुई, 3:30 बजे, 3:30 बजे, 3:30 बजे दुल्हन की परछन हुई, 3:30 बजे। बूढ़ा से सुपवा उठत नाई ना, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। बूढ़ा से सुपवा उठत नहीं बा, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। बूढ़ा से लोटवा उठत नहीं बा, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। बूढ़ा से लोटवा उठत नहीं बा, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। जिज्जी से आरती उठत नहीं बा, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। जिज्जी से आरती उठत नहीं बा, मोरी दुलहिन कइ मुड़वा झुकत नहीं बा, 3:30 बजे। 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। हो 3:30 बजे दुलहिन की परछन हुई, 3:30 बजे। चला दुलहिन परछन होई के, चला अब अपने कोठरी में। कहो हे जीजी, हमरे सब जाई कि यही लागे दुलहिनिया देखाई देबू? अरे गजब बाटी ललका दखिनहा बहिनी, जैसे लागत बा गौंवा छोड़ के कहूँ भाग जवइया है। अब आए बा तनी थकी हारी बेचारी, चला कुछ पानी पत्ता कइ लिए, तिनची आराम कइ लिए, तब बिहान देखियो। चला ठीक बा जीजी, तब हमरे सब जात है, बिहान आउब देखे दुलहिनिया। अरे बहिनी, दुलहिनिया आइ गबा तब वही महीना खाड़ा रहे, जब मर्जी तब देखे आइयो, कौनो हड़बड़ी नाई ना। ठीक बा जीजी, तब हना लिया अपन सूप ऊप पकड़ा, हमरे सब जाई। चल भैया, चल दुलहिनिया लइके चल घरा में। चला बहिनी, कैसे कैसे तो बियाहवा हमार होइगा, लेकिन अगर आज दुल्हवा हमका देख ही ले कि हमरे दुलहिनिया के दाढ़ी मोछी बा, तब तो होई जाए बंटाधार। कवन पता उछिन्नी गाड़ा मार के हमका भगाई ना दिए। हमका कुछ दिमाग लगावे के पड़ी, नाय हमार माई एतना रुपया पैसा खर्च कइके हमार बियाह कराए बा, एतना दान दहेज देहे बा, कुल पानी में चला जाए। एतना तो हम जानत हई, हमार दुल्हवा और हमार बुढ़िया जहाँ हमार शकल देख लिही, तहाँ जान लिया हमका घर में बिल्कुल न रहइ देइहैं। उ तब अगुआ चाचा का जनी कहाँ से यहर वहर कइके हेरा फेरी कइ दिहिन कि बियाह हमार होइगा। अब यही घर में रहे के बा त कुछ हमें दिमाग लगावे के पड़ी, भले बाद में हमें जाए के पड़ जाए। अब जाबो करब तो ऐसे ना जाब, जेतना खर्चा कराए है अपनी माई का सब वसूल के जाब। अरे मोरी माई हो, लागत बा दहिजरा पूत दुल्हवा आवत बा का। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, हो, मेरे दिल में यूं ही रहना, हाय, मेरे दिल में यूं ही रहना, तुम प्यार प्यार बनके, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, हो। अरे डार्लिंग, एतनी मस्त तहार शरीर बा, तहार शरीरिये देख के हमार एकदम बेकाबू होइ गा है। एक दाईं अपन चांद सा रोशन चेहरा देखाई दिया डार्लिंग। ए जी, हमार एक ठो शर्त बा, जब हमार शर्त मानी लेबा तबे हम चेहरा देखाउब। शर्त? अच्छा बतावा कवन शर्त बा? ई बतावा, जब सबके दुलहिन आवत हिन तो सब अपने दुलहिन का सोनहुला गिफ्ट दियत हिन, तू का लाए है हमरी ताईं? अरे डार्लिंग, अबहीं कुछ नाई लाही, लेकिन तू जवन जवन मांगबू तवन हम तुहका लाई के दियबै। नाही, हमका यही लागे चाही, सोने का हार। अरे बापा रे, सोने का हार? हाँ हाँ, नौलखा हार। जबले नौलखा हार लाई के दियबा ना, तबले मुँह ना देखाउब। अरे मोरी मैया हो, अरे नौलखा हार बड़ा महंग आवत है, बाद में लाइके दई दियबै, काहे टेंशन लेहे है? हाँ, तो जइहा लाई के दिहा, वही दिन मुँह दियख्या। चला भैया, कौनो दिक्कत ही नाई ना, बियाहवा होइन गबा, आज ना बिहान तो मुँह देखउबै करी। चली कहूँ से पैसा वैसा के जुगाड़ करी और जल्दी हार दी और जल्दी मुँह देखी अपने मेहरारू के। जा निमाहुर गाड़ू जा, काहे के नौ मन तेल जुहाए और काहे के राधा गौने जइहैं। नौलखा हार बनवावत बनवावत जौन तोहरे चार हड्डी बा, उहौ झुराई जाई। चला बहिनी, मनसेधू का उल्लू बनाए दिहन। अब जबले हार लइहैं ना उछिन्नी गाड़ू, तबले मुँह दिखाउब ना। अब बुढ़िया से कौनो दिमाग लगावे के पड़ी। ना बुढ़िया देख ले मुँह, तब तो सब गड़बड़ घोटाले होई जाए। जब से आई घरे पतोहिया, चूल्हा चौका छुटि गा नाई। हाँ? चूल्हा चौका छुटि गा नाई, झाड़ू पोछा छुटि गा नाई। जब से आई घर में बहुरिया, चूल्हा चौका छुटि गा नाई। हो जब से आई बहुरिया चूल्हा चौका छूट गन। अरे बहिनी, आज हमरे पतोहू का एक हफ्ता होइगा, अब बढ़िया नीक नीक बनाइ बनाइ दियत है, अब बैठे बैठे नामू नामू खाई थी, जान लिया अब तो हमार मजा ही मजा बा। अरे बड़की जीजी, अकेले कुल मजवा लइ लेबू कि हमरो सबका कुछ दियबू? अरे आवा, आवा दखिनहा बहिनी, आवा बैठा। हे जीजी, बियाह के दिना बड़ी भीड़ भाड़ी रही और जल्दी जल्दी में हमरे सब चली गए रहन, दुलहिनिया ना देखाई हूँ। आज आए है दुलहिनिया देखाई दिया। अपन हमहू जवन लिए दिए के बा लई दई के छुट्टी करी। अरे दखिनहा बहिनी, एक हफ्ता बाद आज तू मौका पायू। का करी जीजी, हम कहन अबही रहबे करे दुलहिनिया एक महीना, अपन जाबे करब कहियो। तब आज मौका निकाल के उहे आई गयन। चला देखाई दिया जीजी, हमहू तिनची देख ली तोहार पतोहिया। बहरवा से तो देखम बड़ी हट्टी कट्टी लंबी चौड़ी देखाती रही, बड़ी सुंदरी लागती रही। और का बहिनी, सुंदर तो हइये बा, यतनी नीक पतोह बा हमार, वतनी नीक गाँव भर में केहू का ना होए। हाँ, आ काम एतना करत है बहिनी, अंधियरहिन उठ के बर्तन मांज धोइ के चाह पानी बनाइ के दइ दियत है हमका। अब बहिनी एतनी संस्कारी बा, एतनी संस्कारी बा, अबहीं आज तकले हमरे घरहिन मा का केहू ना ओकर मुँह देखे बाय। अरे जीजी, आज तक केहू घरे नाई देखे रहन, का ओकर दुल्हवा नाई देखे बा मुँह? अरे चुप रहा दखिनहा बहिनी, दुल्हवा काहे न देखे होए, दुल्हवा तो देखे न होए, मने हम नाई देखे हई। अब भवानी परे जाए जीजी, का तू उनका जेठ बड़कऊ हई, तू का नाई देखाई? अरे बहिनी, बड़ी संस्कारी बाय, घूघूट उठावत नाई ऊपर, हमेशा मुँह ढाके रहत है। अरे मोरी बहिनी, आज के जमाना में इतनी संस्कारी लड़की मिलब बहुत मुश्किल काम बा। हमका तो लागत बा दाल में कौनो काला बाय। अरे जीजी, इतना बखान करत यह, चला अब हमका देखाइन दिया, हम देखिन ली दुलहिनिया। हाँ, हाँ, चला दखिनहा बहिनी, काहे ना देखाउब, चला देखाई। दुलहिन, ए दुलहिन, केवड़िया खोला, पड़ोसिन देखाए आए हैं तुहका। अरे बापा रे बापा, अब ई कवन आफती आइ गए? जौने के मारा हम बुढ़िया के नाय अबहीं तक मुँह देखायन, कि तौने बुढ़िया जाने ना पावे हमार असलियत, तवन पड़ोसिन आवती हैं देखाए। जा भगवान, कवन करम किहे रहन कि जवन यस जनम हमका दई दिहा, शरीर मेहरारू के बनाई दिहा, और दाढ़ी मोछ मर्दे के दई दिहा, आवाजियो मर्देन के दई दिहा। न मेहरारून लायक छोड़े हमका, न मर्दे लायक छोड़े। चला आवत इहाँ बूढ़ा, कौनो न कौनो तो दिमाग लगावाइन का परे, नाय भंडा फोर होइ जाए हमार। और जहाँ बुढ़िया जान गए हमार असलियत, तहाँ डंडा लाए मार के हमका खदियरे। तब तो बहिनी हम कहूँ के न रह जाबे, न नैहरे के न ससुरे के। अरे दुलहिन खोला केवड़िया, आई हमरे सब भीतरवा। केवड़िया खोली बा अम्मा। अरे बड़की जीजी, बेटउआ तोहार एकदम दूबर पातर बा, आ पतोहिया तो बड़ी जबर दंग लाए है, एतनी लंबी चौड़ी, एतनी हट्टी कट्टी। अरे दखिनहा बहिनी, पतोह तो जबर दंग रहइन की चाही, तौने घर का काम काज खूब चरफरे कई लिए जल्दी जल्दी। हाँ बड़की जीजी, बतिया सही कहती है। और का बहिनी, मरघिल्लही पतोह कौने कामे के हुआ थी, जौन कुछ कई धई न पावे। वैसे बड़की जीजी, बहरवा से देखे में तोहार पतोहिया बड़ी सुंदरी लागत बा। तनी मुँहा देखाउ तू, मुँहा देख ली, कैसे बा दुलहिनिया। अरे देख लिया दखिनहा बहिनी, का हमार पतोहिया कानी खोदरी बाटे कि आन्हर लूली बाटे? अरे बहिनी, हमरे पतोहू खान पूरे गउँवा में केहू पतोह न होई है, का देखबू? अरे जीजी, चाहबई करी गउँवा से ऊपर तोहार पतोह रहे, तनी हमहू के मुँहा देखाई दिया, हमहू तो देखी केतनी नीक दुलहिन लाए है। उघार दे पतोहिया, उघार दे घुघुटवा, देख लिए। अरे मरी माई हो, अब काव करी? अब घुघुटवा उठाई दिया, तब बुढ़िया तो हार्ट अटैक आई जाए। अब पड़ोसिन तो चली जइहैं कोमा मा। हे काली माई, हे भगवती माई, कौनो आइडिया दिया तू, कौनो उपाय बताओ तू, बची थी आज बुढ़िया से। अरे पतोहिया, उघार दे घुघुटवा, शर्मा ना, खाली मेहरारुआ मेहरारू है के मर्द नाई नहीं है। अब घर में तू का करे घुघुट काढ़े बैठी रहा थी? अब हमरे सब आई तो घुघुट ना काढ़ा करा। उघार दिया घुघुट, देखाई दिया, तोहार चाची हुआँ आए हैं देखाए। हे आय अम्मा, हमार माई कहे बा कि जबले बरम बाबा के दर्शन ना कइलिहू, तबले मुँह ना खोलिहू। कहो बड़की जीजी, तोहरे पतोहिया का आवाजिया त एकदम बहुत भारी भरकम लागत बा, जैसे कौनो मनसेधू बोलत हुए। जा दखिनहा बहिनी, तू तो गजब बात किहू। देखत यह सर्दी के मौसम चलत बा, हमरे पतोहिया के जुकाम पकड़े हुए। का बताई बहिनी, बड़की जीजी के पतोहिया हमका बड़ी अजीब मेर लागत बा। सबके दुलहिनिया से अलग देखाती बा ई हमका। अरे दुलहिन शर्मा ना, हम ही तोहरे बगलिए के होई, सगे पटीदार तोहार चाची। रोजे बहिनी हमरे सबका आना जाना रहत है, हमरे सबसे का शर्माती है? लावा देखाई दिया अपन मुँह, देखावा दई दी और जाई हमहू घरे अपने। नाही चाची, हमार अम्मा कहे हैं, जबले बरम बाबा के दर्शन ना करियो, तबले मुँह ना देखायु केहू का। अरे बहिनी, ई कवन रिवाज हुए तोहरे हियाँ के? हमरे सबके तो ऐसा नाई हुअत। लेकिन हमरे सबके ऐसे हुअत है, चाहे जेकर दुलहिन आवत है, बिना बरम बाबा के दर्शन किहे मुँह नाई देखाउतीन। चला दखिनहा बहिनी, रहई दिया, अबहीं तो रहबे करिहे 1-1.5 महीना, जइहे दर्शन वर्शन कइके लौटि अइहे, तबहीं लागे आयु देखी जायु। अच्छा है ना, लिया जीजी, हमार 20 रुपया लिखाई दिया, आ फिर बाद में कहिया आउब तो देखब दुलहिन। हम तो दखिनाही के देवर के शादी परी रही तो 151 रुपया देहे रहन, आ ई दखिनाही तो हमका 20 रुपया थम्हावती बिया। लिया जीजी लिया, मुँह देखइया लिखाई दिया परचवा में। कहो दखिनहा बहिनी, तोहरे हियाँ परा रहा त हम 151 देहे रहन, आ तू 20 रुपया थम्हावती है। अरे बड़की जीजी, हमरे एक्कै जने रहे, आ तोहरे त अबहीं चार छह जने है ना, त 20-20 रुपया दे दियो त पूरा ना होइ जाए? देखियो बहिनी, जतना देहे है वतने देइहै, 10-20 बढ़ाई के नाई दे सकतीन। अच्छा जीजी, पैसवा दे दिया दुलहिनिया का, आवा चला हमें लड्डू वड्डू दिया। अरे दखिनहा बहिनी, जब दुलहिनिया देखे अउबू दुबारा तबहीं लागे लड्डू वड्डू लइके जायु। अच्छा ठीक बा जीजी, जब लड्डू वड्डू देबे न करबो तो फिर हम जात हई। हाँ हाँ जा, धइ लिया दुलहिन, धइ लिया, ई तोहर मुँह देखउआ हुए। अरे मरी माई हो, बुढ़िया गई जाना जीव बचा हमार, ना आज तो हम गए रहन काम से। वैसे बहिनी, इनके गाँव के मेहरारू बहुते कंजूस हई, केहू 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 30 रुपया, 50 रुपया से ऊपर केहू देहे नाई न बहिनी मुँह देखउआ। हम त सोचे रहन पुरहरे नेग गिरे, कचकचाए के धरबे दबाए के अपने जेबी में, लेकिन हियाँ त एक्को रुपयवै नाई गिरत बा। जे जनी अइहें 10, 20, 30 उहे पकड़ा के चली जइहें। ए नाही त। खैर चला, कौनो बात ही नाई ना, जवन मिलत बा तौने सही। अबहीं तक तो बहिनी कुली राज छुपाए चली आवत हई, लेकिन आखिर केतना दिन ले हम छुपाउब? कहियो न कहियो तो हमार पोलिया खुलबई करी। जहाँ पोल खुल गए बहिनी, तहाँ यही घर में हमार रहकुती नाई न। हमार मनसेधुओ खदेर दे और बुढ़ियो खदेर दे मार के। लेकिन बहिनी, जाए के पहिले हमें कौनो व्यवस्था बनावे के परे अपनी ताईं। चला बूढ़ा, जल्दी से तो आपन मुँह देखाउब न केहू का, तो काव जनबे करबू? हमार उछिन्नी गाड़ू टेर रहा हो, जब नौलखा हार कौनो जिंदगी गढ़ाई के लाए पइहें, तब मुँह देखिहें। अरे बहिनी, पूरी जिंदगी बीत जाए उनका नौलखा हरवे गढ़ावत गढ़ावत, काव हार लइके अइहें? न हार लइहें, न मुँह देखिहें। अबहीं नई नई आई है बहिनी, बुढ़िया टहल वहल करत कहबे न करे। चलत हई रजाई तान के सुअउब, बूढ़ा कराए। आहा, क्या मजा है, मजे से ससुरे में राज करी। बतावा ले, जैसे नोखे में नहीं कि दुलहिनी आई बा, मुँहई नाई देखाई बहिनी। जौने के मारा हम हफ्ता 10 दिन के बाद गयन कि जाबे खूब निधर के बैठ के देखब, काव पाए बा, काव पहिरे बा, कैसे मुँह बा, कैसे काव बा, लेकिन हो देखा, मुँहई नाई देखाई। कहत यहाँ बादी में आई देखे, के जाए देखे, जब मुँहे न देखइहें त के जाए दौड़ दौड़ देखे, हाँ नहीं तो। अरे का बा दखिनहा बहिनी, का बा बड़बड़ात जाती है? अरे ललका जीजी, गए रहन बड़की जीजी पतोहिया के देखे। हाँ तो का भा बहिनी देखियो, कैसी बा जीजी पतोहिया? देखन तो बड़ी मोट टाँट, बड़ी लंबी चौड़ी लागती रही हो। अरे ललका जीजी, मारे शौक में गए रहन जीजी पतोह देखे। और 151 रुपया लइके गए रहन, कहे अब्बे मुँह देखाई दई दिया बाई। तवन हो देखा बहिनी, मुँहई नाई देखाइन। का कहू बहिनी, मुँहई नाई देखाइन? हाँ ललका जीजी, कहतिया है कि पतोहिया बरम बाबा के दर्शन कइले तब देखाए मुँह। अरे मरी बहिनी, ई कहाँ का रीति रिवाज या दादा, बरम बाबा के दर्शन करे तब मुँह देखावे। अरे दखिनहा बहिनी, हफ्ता 10 दिन तो होई गब जीजी पतोहिया आए, तब नाई मुँह देखाई। अरे ललका जीजी, मुँह नाई तो कुली देखाइस, बल्कि और सरपुअट के ढाँक लिहिस मुँह, उहाँ एकदम तोपि लिहिस। हाँ, अच्छा हे, बोलत बोलत ही रही दुलहिनिया कि नाई? गूंग गूंगी तो नाई ना? अरे ललका जीजी, बोली तो पूछा ना, जवन बोली बा ददाई वका जैसे मारा दिया काय। हाँ, और का बहिनी, जवन चैला फार बोली, एकदम मनसेधू क आवाज फियली बाटे। ललका जीजी, हमें तो कुछ गड़बड़ लागत बाटे। हमें जैसे सबके नॉर्मल दुलहिन रहत हिन, ओकरी खान लागत हिन, नाई नाई इनके पतोहिया। अरे दखिनहा बहिनी, हमहू बड़की जीजी के पतोहिया देखे जाती रहे। अरे ललका जीजी, लौटी चला, का देखे जाबू? जब देखौबे न करिहे त तुहे गए कौन फायदा बा? हमहू ललका जीजी 151 रुपया लइके गए रहे, लौटा के लइके चली आए। हम कहेन जब दुलहिन देखब तब दियब। ए नाही त। हम तो कहत है ललका जीजी लौटी चला, जावा ना, कौनो फायदा वायदा बाई ना। अरे बहिनी, अब इतना दूरी ले आए है तो जाई, चली जाई जीजी के दुआरा वाले, जीजी से मिली आई। जा फिर, जब तोहार मन कहत बा त जा, चली जा, टहरी आवा। हम तो बहिनी दोबारा देखे वेखे ना जाबे। हाँ, नाही त 2-3 महीने के बाद खुदे निकरे लगिहैं, दुआर मोहार बहरिहैं, अपन पानी वानी भरे जइहैं, वहीं देख लियबे। ये करियठा वैसे हइये है इनको इलाया से, वही मारा जीजी देखाए ना होइहैं कि कहूँ हमारे पतोहिया टुअना ना मारी दिए। आ हम हई बहिनी गोरी चिट्टी एकदम सुंदर के हई, हमका त जिज्जी देखउबे करिहैं आपन पतोहिया। ऊपरा से देखन त बड़ी हट्टी कट्टी एकदम तंदुरुस्त लागत ही रही ही। जाई देखी आज ओकर मुँहा कैसे बा। जब हथवा गोड़वा कुल एतना सुंदर बा, गोरहर गोरहर, त मुँहौ नीक हुए। जिज्जी, ए जिज्जी! का बा ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, ऐसे ही पतोहिया खाते बना बनावा खाती है, मार चिकनान चली जाती है। अरे बहिनी, काहे ना चिकनान चली जाई? पतोहिया हमार एतना नीक नीक बनाए बनाए दिया था, और खाई थी तो चिकनाब ना, तोहरे बड़ी जलन हुअती बा का? अरे नाही जिज्जी, हमरे काहे जलनी हुए? कहियो हमरे सबका पतोहिया के हथवा के खवाए दिया तू पकौड़ी वकौड़ी छनुआई के। अरे बहिनी, काहे ना खवाउब? अब कहियो प्रोग्राम बनाई तो वही लागे बलाई सब जनी का। अच्छा ललका, आओ बैठा। तो कहा बहिनी, कैसे बहिरियानी हो? ए जिज्जी, आए है तोहार पतोहिया देखे। अरे बहिनी, आज तू मौका पायो, पतोहिया का आए हमरे 10-12 दिन होई गवा। का करी जिज्जी, चली गए रहन नेउते, वो कलिहाँ आयन है, तो हम कहन लावा जाई अब लगे हाथ दुल्हनिया देखी आई जिज्जी का, तब वही लागे कौनो काम वाम करी। तो चला जिज्जी, देखाई दिया दुल्हनिया अपन, जवन मुँह देखावा दिए खोए अपन दे लेके छुट्टी करी हमहू। हिया ललका बहिनी, दुल्हनिया हमार मानता माने बा कि जबले बरम बाबा के दर्शन ना कइलिया तबले केहू के मुँह ना देखाउब। अरे मोरी मैया हो, कहो जिज्जी, ई कहिया से रिवाज सचार दिहू तू कि बरम बाबा के दर्शन करे दुल्हन तबे मुँह देखावे? अरे बहिनी, हम नाय सचारे है, उ दुल्हनिया के नैहरवा वाले सचारे हैं। जाना मन का माई कहे हैं कि बहिनी जबले बरम बाबा के दर्शन ना कइलिहू तबले केहू के मुँह देखाई ना। यही के मारा बहिनी केहू के देखाए नाय है बहिनी अपन पतोहिया। अरे जिज्जी, दर्शन न फरसन, एतना दिन होई गए आए के रहती है, चला हमें देखाई दिया आए है मौके पर, नहीं फिर जल्दी मौका न पाउब आवे का। सब काज कई के आए देखे तोहार पता, हम कहन अबे न जाबे तो जिज्जी कहिहैं कि ललका अउबे ना कि हमार पतोहिया देखे। अब आए है तो कहती है कि बरम बाबा के दर्शन कर लइहैं तब देखइहैं। चला जिज्जी, हमें देखाई दिया, तीन चिप देख ली, वह मुँह तीन चिप देखाई दिया, ओकरे बाद हम चली जाई। नाय मानत यह बहिनी तो चला वैसे देखाई दी दूरिये से, लेकिन मुँह ना देखाए उ। तो जिज्जी जब मुँह ही ना देखाए तब का देखे जाई? वैसे तो हम देखे रहन वही दिन बहरवा से, लंबी चौड़ी हट्टी कट्ठी बा मर्दवन खान। बुरा ना मानियो जिज्जी, हमें तोहार पतोहिया बहुत अलग देखात है, जैसे लागे कौनो मर्दे वर्दे का देह है। अरे ललका बहिनी, हमार पतोहिया खाते पीते खानदान का हुए, ऐसे वैसे थोड़ा बाटे कि मिर्चा ही ऐसी रहे। आ तिनची जबरदंग पतोह रहे का चाही, तौने घर का काम काज हड़बड़ हड़बड़ जल्दी कई के धई लिए। तो फिर जिज्जी मुँह ना देखबू दुल्हनिया के? आ बहिनी, कहत तो हई बरम बाबा के दर्शन कइले तब देखाए। हम तो कहत रहन जिज्जी मुँह देखावा, उ देखावा लइके आए रहन, चल तू देखाई दिया, तू यही लागे दई दी, हमहू पाई छुट्टी। अरे बहिनी, मुँह देखावा वाला है, उ तो दई दिया, अब मुँह बदियम दिया खिली हूँ। कोहो बड़की जिज्जी, हमार देवरनिया आई रही, तब तो खूब उल्टी पलटी के आगे पीछे ऊपर नीचे मार दिया खाती रही हूँ। यसी बा, वसी बा, मुँहा यस बा, नकुनवा यसी बा, पेटवा यस बा, पिठिया यसी बा। अब अपन पतोह देखावे के बारी आई तो मुँह ही नाहीं देखावती है। अब जब दुल्हनिया के मुँह ही ना देखाउबू तो कैसे मुँह देखाउबा? जब दुल्हन देखाउबू जिज्जी तब हम मुँह देखाउबा दिया। ए नाही तब। बड़ी पतोहिया वाली भई है, मारे नखरे में पतोहिया नहीं देखावती है, जैसे लागत बा इनके पतोहिया इंदर के परी होई गए बा, अमेरिका इंग्लैंड से आए बा। अच्छा है जिज्जी, दुल्हनिया देखावा चाहे नौजे ना देखावा, लावा ले दुइया दुइया दिया, बैना वैना दिया लइके हम जाई। अरे बहिनी, 10-12 दिन होई गा दुल्हनिया आए, अबहीं तुहे लड्डू और बैना धरा बा, सब चूकी गा बहिनी, दई लइके सब छुट्टी कई दिहन। कोहो जिज्जी, तू जानत ही नाहीं रहू कि ललका वही है दुल्हनिया देखे तो उनहु के दिए के परे, तो हमार हिस्सा काहे सबका दई दिहू, हमार तो बचाए के धराइन का रहा ना। अब का करी बहिनी, एतना मनई रोज आवत है, जात है, सबका लियत दियत में हमरे ध्यान ही नाहीं रहा कि तू अबहीं आई नाहीं है। अच्छा, बड़ी चालाक है जिज्जी, हमरे खिया दुल्हन आई रही, पूरा झबियवा बटोर के लइके चली आई रही। अब तोहरे हमरी ताई दूठी लड्डू ये नाहीं जुहात बाय। लावा लड्डू ये न हुए, ढूढ़िया दिया, ढूढ़िया लइके जाई। अब जा तो चार ठो लड़िका है, दौरी है, कहिहैं मम्मी दुल्हन देखे गए रही, मिठाई उठाई लइके आवती होई है, कम से कम ढूढ़िया पकड़ाई दिया। अरे ललका बहिनी, ढूढ़ी त आई रही ही एक टोकरी, लेकिन वहमा किरौना लाग गवा रहे, दई दिहन भैंसिया का। लिया बहिनी, मनई खाइन का न पावे, ये भैंसिया का दई दिहिन। चला फिर ठीक बा जिज्जी, अब जैसे तू करती है वैसे हमहू करब। ए नहीं त देखियो बहिनी, ना त दुल्हन देखाई, आ ना त चार ठो लड्डू ये दिही कि लई जा अपने लड़िकन का दई दियो, खाई लइहैं, जीभ ही दागी लइहैं। अरे बड़ी चंठिया है बड़की जिज्जी, ऐसे ना जाना इनका। अब हमरे सबके घरे बहिनी गवन बियाह परे, त भतवानिन के दिन से डटियाई जइहैं, बूढ़ लड़िका सयान सबका लइके। हाँ, अब बहिनी दूनो जून, तीनों जून खाबो करिहैं, परसउओ लइके अइहैं, और मर मीठा बहिनी आगे नागे रहिहैं खाए ताई। अहे विश्वास न परे बहिनी, अबहीं पिछले महीना में हमरे देवर का बियाह रहा, अब बचा रहा एक डेग रसगुल्ला। बड़की जिज्जी एतना बड़ा भगोना लइके गई, आ एक भगोना भर के रसगुल्ला लाई रही मांग के। अब अपनी दइया देखत यह बहिनी, दू ठी लड्डू यो ना इनके जुहात बा कि हमें दइ दिए। वाह रे बड़की जिज्जी, तोहरे लड्डू ढूंढी मा आगी लागे, खाइ लिया आपन लड्डू ढूंढी वहीं, खाए खाए मोटा। का बताई बहिनी, पूरे गांव का मेहरारू दुलहिन देखा आई, सबका लौटाई दिहन। टोला पड़ोस का मेहरारू सब आवती हैं, सबका लौटाई दिया थई। हमार सहेली वहेली जतना जनी रहिन, वनहु सबका लौटाई दिहन। केहू का बहिनी अपनी दुलहिनी का मुँह नाई देखायन। बहिनी सब जनी रिसियाई गई कि भल जिज्जी दुलहिनिया का मुँह नाई देखावती हैं। लेकिन बहिनी हम इनके सब जनी कैसे बताई कि दुलहिनिया का मुँह त बहिनी हमहीं नाई देखे हई। आई होए बहिनी, जब दुलहिनिया मानता माने बा कि बरम बाबा के दर्शन जबले ना करब तबले मुँह ना देखाउब, त का जोर जबरदस्ती करी? आ टोला पड़ोस का मेहरारू त होबई करत ही जलन खट्टी। अम्मा, ए अम्मा। का आई दुलहिन? आ काहे तू दुआरवा निकरी आई? अबहीं भितरिया ही रहा करा, बहरवा टहलिया त हम कई लेबै। अरे त अम्मा का भवा, अब अकेले हमही हई, घर से लइके बहिरे ले करब ना त के करे? आ तू अकेले एतना दिन से करत यह, केतना करबू? अब हमई करई दिया अम्मा। अरे वाह, केतनी नीक पतोह पाए है, ये ऐसन पतोह हम चाहती रहन। अच्छा हे अम्मा, ये हरिया मुड़वा करे लावा तोहर बरवा झार के बान्ह ही दी। मुड़वा पिरात बा अम्मा, लावा मीज दी, तेलवा ठुआकी के। अरे बहिनी, एतनी नीक पतोह पाई के हम त धन्य होई गयन। चला बहिनी, अब घर दुआर संभारे वाली पतोह आई गए, हमहू टेंशन से छुट्टी पायन। लावा अम्मा यार, तोहार डिजाइन वाला बार बांध दी। अरे रह दिया दुलहिन, अबहीं तो इहे बार झार बांध के बैठन है, देखा ना है फुलरा उलरा लगाए है। अच्छा ठीक बा अम्मा, आज तो बांध ही ले है, लेकिन बिहान से अपना से बांधिउ ना बार, हमही बांधब। अच्छा ठीक बा दुलहिन। अहिया अम्मा, नहा के धोतिया छांटा ना करा, हम छांट दियब। अब पतोहू के रहते तू कपड़ा छांटबू? अरे वाह रे हमार पतोहिया, जुग जुग जियो। अब अम्मा हो, अब तू ज्यादा काम वाम करा ना करा, बैठ के आराम करा करा। और जवन जवन खाए के मन कहे हमसे बताई दिया करा, हम बनाए बनाए दे दिया करी तुहका। अब हम आए गए हैं अम्मा, हम टहल करब, तू आराम करा। अरे वाह बहिनी, जैसे पतोह चाहत रहन वैसे पतोह भगवान हमका दे दिहिन। अब तो बहिनी ललकी दखिनाही और जर के कोयला होई जाई है। चला ठीक बा बहिनी, जरत है तो ही जर जर कोयला हुए, है नहीं तो। अब बहिनी एतनी करतबी पतोह आई गई बाटे, एतना हमका मानत जानत है, कुल काम धंधा कइ लियत है, तो अब हमें तिजोरी चाबी लइके टहरे कवन जरूरत ही बा? हना लिया दुलहिन तिजोरी चाबी, अब आज से अपन घर दुआर संभारा। अरे नाही अम्मा, अबहीं तिजोरी चाबी अभी धरे रहा तू, एका हम काव करब? ए दुलहिन, एतना दिन ले बहुत हम घर दुआर सिरजन जोगयन, आ तू आई गए है अपन तू सिरजा जोगवा। लिया एका धरा, हम हरदम खेतन रही थी, कम से कम जहाँ काम धाम लागे तू लेहे रहबू चाबी साबी, त जेका जरूरत लगे ओका दे दिया किहो। ठीक बा अम्मा, जब कहत हऊ त फिर लावा। दुलहिन अब तू आई गयू, घर दुआर संभाल ली, अब जान लिया हम सब टेंशन से पाई गए छुट्टी। हाँ अम्मा, अब तू टेंशन ना लिहू, हम आए गए, अब सब एकदम सफा चट्ट कई दियब। अरे अम्मा, कहे के मतलब हम कुल संभाल लियब, एकदम साफ सफाई, घर दुआर एकदम चमकाई दियब। अच्छा, हम तो दूसरा ही कुछ समझ लेहे रहन। बतावा भला, एतनी नीक के पतोह बा हमार, और ललकी दखिनाही भतार काटिन कहती रहिन ही कि तोहार पतोहिया कुछ दूसरी में देखात है, दूसरी खान लागत है। हमरे पतोहू के तना नीक पूरे गौवा में केहू पतोह नाई है। आई है बड़ी सब जनी। अच्छा हे दुलहिन, हम जात हई खेते, अपन घर दुआर देखियो। ठीक बा अम्मा, जा निधर के, आयु एकदम संझा ले। जा बूढ़ा जा, यही तो हम इंतजार करत रहन। बुढ़ंचा नाही त, बुढ़ंचा सोचत यहाँ हमार पतोहिया बड़ी नीक बा, हमार खूब सेवा पाती करे, खूब टहल करे, हमार घर दुआर संभारे। आवा बूढ़ा, घेंचवा न तोहार पकड़ के दबाई दी। एतनी तोहार सेवा करत रहन त कौनो मतलब से कि हुआ वैसे? यही ताई त हम सेवे करत रहन कि तवने खुश होई के बुढ़िया हमका तिजोरी एक चबिया थमाई दिए। अब आखिर में बहिनी थमाइन दीस बुढ़िया। वैसे बहिनी जौने दिन जान जाए बुढ़िया हमार असलियत, वही दिन से जान लिया हमें घर में गोड़ न धरे दे, तुरंत भगाई दे। यही ले भले बा बहिनी, जेतना माल पानी हुए कुल बटुअरी और लइके रफा दफा होई जाई। कम से कम धना रहे तो जहाँ रहा बैठ के खाब तो। बुढ़िया गई खेते बहिनी, लौटे संझा ले। चलिए जल्दी जल्दी आपन काम खतम करके निकल ली हियाँ से। वही उछिन्नी गाड़ू नौलखा हार गढ़ावत है, न नौलखा हार गढ़ाए पइहैं, न हमें मार मुँह देखिहैं। एरी हम पहिले से रफा दफा होई जाब। चला बहिनी, हमार काम होइगा। बुढ़िया खूब गहना दबाई दबाई धरे रही। हाँ, बढ़िया गोड़वा से मुड़वा ले जवन पहिर पायन जतना कुल पहिर लिहे है बहिनी, और जवन रहा कुल बटुअर लई जात है। जात है फरार होई जाबे, वैसे न रहे पाउब यही घर में, त का करे रुकबे करी। पहिले अपन व्यवस्था बनाई ली बहिनी, तब ठीक बा। बुढ़िया गई बा खेते, लेकिन दुआरे कहीं निकरब तब अड़ोसिन पड़ोसिन मा केउ न केउ जरूर ही देख ले, यही लिए पिछवारे कहीं निकरत है। चलत है ऐसे खेतहरिन खेतहरी पहुँच जाब अपने नैहरे। चला बहिनी, धीरे धीरे गाँव के बहिरे आइ गेन। अब के हमका हियाँ चिन्हतई बा। चलत है कुल गहना गुरिया अंदर करब और लइके होई जाब फरार। अरे हमारी मैया हो, ई तो जैसे बड़की जिज्जी के पतोहिया हुआ है। इतना सबेरे सबेरे कहाँ जाती बाटे ई कुल गहना गुरिया लइके? अरे हमारी मैया रे मैया, एकरे तो मोछ ही दाढ़ी जामी बा। अच्छा, तब्बे बड़की जिज्जी अपन पतोहिया नाई देखावती रही। अरे हमारी मैया हो, ई दशा देखा, ई है दुलहिन मिली रही बड़की जिज्जी का। लेकिन हमरे समझ में ना आवत बा, ई कुल गहनवा वहनवा लइके कहाँ जाती बा इतना सबेरे? जाई बड़की जिज्जी के जनाई ना, अब्बे गई काम से। यही मेहररुआ बड़ी हरामिन बिया, जहाँ हमें देखत है तहाँ हमरे पाछे पाछे पहुँची जात है। जाई हम फरार होइ जाई बहिनी, नाई हमार पोल खुल जाई। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे दखिनहा, का भा हो, काहे भागी जाती यहाँ? अरे ललका जिज्जी, अरे ललका जिज्जी, गजब होइगा, गजब होइगा। अरे का गजब होइगा दखिनहा बहिनी? अरे ललका जिज्जी, हम जात रहन खेते, अब वही मेड़वा के लगा पहुँची रहन, त ऐसे देखेन बड़की जिज्जी के पतोहिया बिया गुआ के लइके, अब गठरी वठरी लइके, कुल गहना वहना ढेर कुल ले, बहिनी का जानी कहाँ जाती बे एकदम सबेरवे सबेरवे। अरे मोरी मैया, कोहा बहिनी रिसियाई के भाग वागी तौ नाई जाती बाटे बड़की जिज्जी के पतोहिया। भवानी परे जाए, वही दिन गए रहन अपने सब मुँहे नाई देखाई, अब आज भागिन जात बे उनके पतोही। अरे ललका जिज्जी, हाँ, एक बात और याद आइ गए, वकरे त मोछ दाढ़ी जामी बाय। आय, ई का कहती है दखिनहा बहिनी? हाँ ललका जिज्जी, जिज्जी के पतोहिया के मोछ दाढ़ी जामी बा, हम अपने आँखी देखेन है। अरे बहिनी, तब्बे त मर्दवन खान देहिया लागतिन रही वकै। हे ललका जिज्जी, हमें त दाल में कुछ काला लागत बा। आवा चली बड़की जिज्जी से बताई जल्दी, ना आज गई बड़की जिज्जी काम से। अरे बहिनी, जब ले जिज्जी के बतावे जाबू तब तक त उ लइके फरार होई जाए। फरार होई ना जाए, फरार होई गए। लेकिन चला जिज्जी से पहिले बताए तो दी, एक दाई नाई कहिए कि गाँवे देस के मनई केउ लूटी लई गवा। हाँ, हाँ, चल दखिनही, चल, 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 चल बड़की जिज्जी से बतावा जाए। बहुत लुकवावत रही, पता है ना, देखावती नाई रही। अब ये संझा रे। अरे मोरे मैया हो, अरे मोरे बपई हो, अरे मोरे रमवा हो। चला भैया, कैसे कैसे पैसा कौड़ी जुहाई के, कर्जा उधार लइके अपने मेहरारू के ताई नौलखा हार गढ़ाई लायन। आज अपने मेहरारू के मुँह देखब, आज सुहाग रात मनाउब अपने दुलहिन के साथे। अरे राम हो, अरे बप्पा हो, हम तो लुट गए, बर्बाद होइ गए। अरे रमई हो। ई हमरे माई का भइगा चिल्लाती बिया? का रे माई, का भा, काहे चिल्लात है? अरे भैया, अरे भैया, गजब होइगा। का गजब होइगा? साफ साफ बतौती काहे ना? ये भैया, कलिहा तुअर मेहरिया हमार बड़ी सेवा करती रही, और हम फूल के घुघुरी होई गयन। अब का किहन, अपन कुल तिजोरिया के चबिया वका दई दिहन। हम कहन लिया दुलहिन, अपन तू घर दुआर सम्हारा। अब आज भैया सबेरवे हम चली गयन खेते, अब आए के देखत हई तिजोरी उजोरी सब साफ ही बा, कुल गहना गुरिया खतम बा। तो हमार मेहररुआ कहाँ बा माई? देखिस ना, ऊ के चोराए लइगा? ले उछिन्नी गाड़ू ले। अरे भगवती का लूटू, तोहार मेहरिया कुल लइके भाग गए। रे बप्पा रे बप्पा, कर्जा उधार जुहाई जुगताई के हार लइके आए नौलखा, अब आज हमार मेहररुआ चली गए। भगवती का लूटू, तोहार नानी पहले से पूरा घर साफ कई के चली गई, ऊपर से तू उनकी ताई नौलखा हार लइके आए है। लिया हैया गाड़ू लिया। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का तू बेटउआ के ऊपर गुस्सा उतारती है? अरे बड़की जिज्जी, तोहार पतोहिया तोहार कुल गहना वहना लइके भाग गए। अरे चुप रहो ले दखिनाही, जानती है बड़की जिज्जी। देखा बड़की जिज्जी, गलती तोहारी हुए, तोहे कवन जरूरी रही ओका तिजोरी चाबी दिए का? और का झूठा अपने बेटउआ के ऊपर गुस्सा उतारती है। गलती तो तोहारी हुए जिज्जी। बतावा, जब उ तुमका अपन मुँह नाई देखाए रही, तब तू ओकरे ऊपर इतना विश्वास कैलिहू, चली तिजोरी चाबी थमाए दिही ओका। अरे ललका बहिनी, हम नाई जानत रहन, हम नाई जानत रहन, हमका इतना बड़ा धोखा दे भतार काटी। अरे ना रुआव रे माई, ना रुआव, हम कमाए के तुअरी ताई फिर से झुलनी उलनी गढ़ाई दिया बाय। अरे मोर ललऊ हो, यही ले भले तोहार बियहवै न भा हुआ तब्बो नीक रहा, कम से कम घरा के धना त बचा रहत। अरे ललका जिज्जी, अबहीं मजा आई बड़की जिज्जी के, तब तो अपने सबका देखावत ही नाई रही ही, हैं, कि देखाई दिए कैसे बा कैसे ना दुलहिनिया। अगर अपने सब देख लिया गया होता तो थोड़ बहुत दिमाग लगउबे करा जाता है, लेकिन जब ऐसे छुपाए रही है बड़की जिज्जी तो बर्बाद होबे करिहे, हैं, नहीं तो अपने ऐसी तैसी में जा। चलो रे दखिनाही, अपने घरे चली, यही रुआ में चाहे गाँव में, हैं, जैसे करनी वैसे भरनी। अरे मोरी माई हो, अरे मोरे बेटवा हो, अरे मोरी बहिनी हो, बर्बाद होई गयन। अरे ये गुआ दहिजरा पुतवा, एके भगवती माई लूट के लइके जाए, एके दुनिया काढ़ी। आयो रे माँ।